बॉम्बे में लेके मकानिया, रखले बा दू दू गो नचनिया। त इनका मरदे के इहे बा रहनिया, रखले बा दू दू गो नचनिया। आज बोहनी न होई का लागत बा। गोरू खाए बिना ताकत है, जल्दी से डाल देई, गइया लगावे के देरी होता। ए मम्मा। का बेटा? मूड़ बा। मूड़ पिरात बच्चा? अरे हमरे लाल का मुड़वा त एकदम गरम बा, तोहरे बुखार आ गइल बिट्टी। आवा चला पापा से कह दे तोका दवाई लेवे जा। आवा हमार बच्चा, मूड़ पिरात, कब से पिरात बिट्टिया? कब से पिरात बाबू? अबे की। अबे शुरू भला पिराए? अरे हमार बच्चा कितना अच्छा है, तू बता देला, बहुत अच्छा। चला पापा से कही थे भाई। हे अम्मा। का दुल्हन? अम्मा। का हो? अरे अम्मा, देखत हऊ ननकी? हाँ। आज 5 दिन से रोज एक बेरी कहत बा, "मम्मा रे हमार मूड़ पिरात ह, मम्मा हमार मूड़ पिरात ह।" रोज कहत बा। का भा बेटा? मूड़ बा। मूड़ पिराता? अम्मा हो, हाँ? ले चल तू हॉस्पिटल, तनकी चेक ओक करवाए ले, छोट का बच्चा बा, दवाई चालू करवा ले, ठिकाई जात। चुप रहा। यही गाँव में अपने डॉक्टर है, ना इलाज कराए ले, लेके जाही हॉस्पिटल। अरे अम्मा, नाही, हमके ना करे के बा, हमका बड़का हॉस्पिटल लेके चला। अपने जा बिटिया के खराब दवाई देवाई दे, मनई कि नहीं, सरबो डॉक्टराइन बा। अरे अम्मा, वो गोरू बछरू का डॉक्टराइन ओके मनई के ए लड़का के ले जबा। गोरू बछरू ना होगे, मनइयो के देत है, जा। नाही अम्मा, ऐसे मत करो, पैसा दे दो, हम ले जाती डॉक्टरी। मेरे पैसा ना आइबे। कहो अम्मा, तोहार पोती बीमार बा, तोहरे समझ ना आई बा। पोती बीमार बा, बताओ थे गाँव में डॉक्टर बा ना। ये भगवान, हम ना ले जा सकी तो आई, हमको पैसा चाहिए, हम हॉस्पिटल लेके जाब। पैसा ना आइबे। का करबो कुल रखे रखे, तोहार पोती पोता बीमार रही है, तकलीफ में रही है, आखिर पैसवा का होई? का होई? जरब हम। हे भगवान, तू काहे ना समझतो, हमार बच्चा इतना तेज, देखा, देखा, मुड़ तो बा, मुड़ तो बा। हाँ, तो मुड़े बिना बतावत हई, गाँव में डॉक्टर हैं, ले जा इलाज करावा। मतलब ना देबू पैसा? ना। पोती पोता बदे पैसा ना रखे हो, रखे रहा, टिकठी पर लाद के लेके जाओ कुल पैसा अपने। ए, गाँव में डॉक्टर से दवाई ना होत। हमार बेटा काल परसों से आज कितना दिन से चिल्लात है, "ई पिरात मम्मी, ऊ पिरात है।" बाकी तू सुनत ना हो, पता नहीं कौने चीज के तू बनी हो, तनको तोहरे अंदर माया मोह ना आई बा। तनिको तोहरे अंदर दिमाग ना आइबे। थोर थार दुख होत है त मनई गाँव में देखाई लेत है, तू सीधे हॉस्पिटल लेके जाबू, रच्चो मूड़ो पिराई जाए त। विश्वास ना आई रहत गाँव के डॉक्टरन से। हमका हॉस्पिटल बड़का, जौन बड़े बड़े हॉस्पिटल में बड़ा बैठा था बड़का बड़का डॉक्टर, उन लोग पे विश्वास बा। अरे बाप रे बाप, तू तो डॉक्टर के बाप खुद है एमबीबीएस हो। हे अम्मा, ओकर सुई तक ना लगावे आवत। देखे रहे, ओ मटरूबो के लइका के सुई लगा रहे, इतना बड़ा फोड़ा हो गइल बा ओकरे पीछे। जो अच्छा, जो, जो दवाई देवा, वहाँ से कान नाही अम्मा, हमका मत भेजा, हमका पैसा दे दा, हम जाती हॉस्पिटल। हमरे पैसा ना आइबे, एक दाईं कह देहे ना, आठ दाईं कहे, अब न देब। कह देहे ना, जाके दवाई देवाओ, ना देवाओ, खुद लेके जो हट खेल। अरे अम्मा, एकर मुँहा देख ला तनकी, तोके ना समझ बा कैसे मुँहा एकर बना बा। हाँ, बनत बा। आज 5 दिन से निप्पुल में दूध पियत बा, इतना छोड़ देत बा, इतने पी पी के बा, एकर मूड़ पिरात, पेट पिरात, तीन चार बार लैट्रिन में दौड़ दौड़ जात बा। हे अम्मा, पैसवा दे दे, तू काहे ना लेके जाइत हमका? एक दाईं ना कह दे ना, पहले ले जाही देखाओ। ठीक है, ना मनबू ना, जाते एकरे पापा से कही थे। जा देखा। रखे रहा, कुल लाद के लेके जाओ, फुकू जरूर तोके, पैसवा रखल बा, लकड़ी खरीदाई, वो एक कफन खरीदाई ना, बूढ़ा जा, रखे रहा। जा, जा। तू तो ये लखत हऊ कि ये मर जाए, मलकिन हो जाए। फटाक से चली, उ काम निपटाए लेई। पता न काहे आज स्कूटियो ना सुना, सुना, कहाँ जात है? बजारे जात है का रे? रुका, पहले रुका, बजारे ना जाए के बा। अरे भाई, बियाह परा बा, कुल काम खींचे के बा, तू तो पगलान हऊ फालतू। अरे बियाह शादी है भाई, 2-4 दिन बा, हेकर हालत देखा कैसन बा, बुखार चढ़ल बा। बुखार ना बा। अरे, तोहार बच्चे तोके समझ ना आई बा, कितना तेज बुखार बा। बुखार बा? बोल, मुँह से बोल, बुखार हौ? हाँ। कब से बुखार आवत है? ये तो 5 दिन से। 5। तैं सिखैबी तब बोले, कै दिन से आवत बुखार? 5। 5 दिन से आवत है। ये बच्चा है, भुलाई जाता। जौन दवाई पियत रही, खत्म होइ गया। हाँ, तो का करे? जो वहीं से फिर दवाई ले, जहाँ से ले रहे। नहीं, नहीं, हम वहीं ना जाब, वहीं से दवाई लेती, तनको आराम आराम नहीं बा, हम ना जाब वहीं। हमके बड़ा हॉस्पिटल लिया चला। वहाँ रखा वहाँ, बड़ा हॉस्पिटल जाए भी दवाई। बस बाल बच्चा होवावे में निक लागत है, दर दवाई दिवावे में ना समझ में, हाँ? बैठ, बैठ। मरिहा तो मत कह देत है। बैठ, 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 बताओ थे तोके। बड़ा हॉस्पिटल लिया चलबा ना? हाँ, हाँ, चल, बड़ा हॉस्पिटल लिया चलते, बैठ। इनकर माई है तो और ना सुनी है, ना सुनी। के सुनी? बैठ जा बेटा। ऐसन तो बड़ा हॉस्पिटल लिया चलब ना, समझ में आ जाए तो है। सरबुआ के मेहरारू इतनी बड़ी डॉक्टराइन हो। के के बनबनात है या के डॉक्टराइन? कुछ ना, कुछ ना। चला। चला। बड़का हॉस्पिटल लिया चलिए बेटा, गरम पानी पीऊ ना, रख ले बाटल में। मेरी मुनिया रानी बने महलों का। प्रणाम सर। का भैया, तू तो हमार जियरा निकाल लेबा, एकदम चढ़ाई देबा का? नहीं साहब, चढ़ाई देब, हम अपने बिटिया के इलाज तोरी यहाँ कराए। ई का हो? ई कहाँ लिया के आया? तोहसे कल ये बड़का डॉक्टरी लेके चले के ना? मनई के ना यहाँ बैठा। डॉक्टर साहब, कुर्सी और ना का? नाही, कस्टमर खड़ा रहत हैं। का दिक्कत बा? बता दा बेटा। क्या दिक्कत है बेटा? अरे बाप रे, जर गए हम तो। इतना तेज बुखार बा लड़की के, सुबह बहन के लेके आवत है। डॉक्टर साहब, अरे तो डॉक्टराइन हो, ऐसन चश्मा उश्मा लगाए, हम तो कही कि डॉक्टर साहब है। नहीं, बोला। तब हम कहे एकदम मस्त दवाई दे दे एकदम, ताकि ठिकाई जाए हमारी वैसे बिटिया। दवाई मस्त नहीं मिलत, दवाई सब कड़वी रहत है। तो उहे कड़विये दे दे, थोड़ा चीनी ना पिए। डॉक्टराइन साहब, देखा तू लड़का हा, तनी एकदम कड़िए दवाई मत दू कि घोटाए ना का। बतावा, हियाँ तक कहाँ से लागत है? तोर सब इतना दिन से कहाँ रहा? लड़के मर ओर जाए तब लइके उते का? ले जात रहा ना, तो तोरे तेले दू खुराक, दू खुराक दवाई, ठीक है ना होत रहा। तोहार नाम बहुत दूरी से सुने है। कितना दूर से? अरे, तब वो लगभग 2.5-3 किलोमीटर से। अच्छा। हाँ, तो बढ़िया दवाई दे, हमार लड़के एक दाईं ठिकाई जाए और बार बार मौका देब तोहें। एक दाईं ठिका जाए, फिर कैसे हम कमाब? चला ठीक बा, देत ही दवाई। हाँ, दे दे। कौन कौन दिक्कत है बतावा? हे मैडम जी, सुना, पहली बात ना, इनकर बहुत पेट पीरा था। हाँ। तीन चार बार संडासी में जात हिन। अच्छा। और मूड़ आज हमारे बिटिया का 5 दिन से पीरा था मैडम। तेल धई। ई साहब अलवा सही ले कि बेकार हो का? ए, छुए कोशिश न करा, ठीक बा? आला हमार असली है। चुप पे बैठे तू यार, और बहुत हाथ मारेला। चुप मार के दे दे दवाई करावे। का मारे थे, मतलब डॉक्टर साहब का अलवा ये देखा था तनके साहब, हम सिखाई देबे। हाँ, उन्हों के चेक कर दा, उन्हों का देखा बीपी हाई होता कि लो होता। पहले ला। हमारे देख ले साहब, काहे हमार मेहरारू हरदम कहा था, तू मेरे लगे सोवत है, बुखार तोहे लागत है। देखा। पहले शांत रहा, पहले लड़के देखे, पहले तू देखे। अच्छा, देखा। आयल होता, अकेले में देखवा ले ले होता। सांस ले बच्चा, और जोर। हे बेटा, पीछे, पीछे, पीछे। इनका नटइयो खरखरात है। अरे, कुछ रिस्पांसो मिला तो कुछ धैक रेलही है। अरे, हम देखत हई का दिक्कत है, वैसे एक दिक्कत बा। वैसे डॉक्टराइन साहब एक बात बोली। बोला। तार डॉक्टरी त ना निक लागत बा, लेकिन वैसे तू डॉक्टरी से बेजोड़ तोहई लागत हौ। मेहरारू सामने खतरा ना मोड़े के चाहिए। दवाई करावे आयल हुआ कि मैडम जी के देखे आयल हुआ, डॉक्टराइन के देखे आयल हुआ? जवन मुँहे में रहा बक दे है। चुप रही, हाँ। जवन घरे कर ले तवन ये मत करावे, नहीं तो घरवा वहू से ज्यादा खून दे। ए, चुप रह जाइए, तोर से कोई धर्मशाला ना होगी, बड़ शांति। अरे, सही से ना है ना, तनकी सुधारत है। ले बच्चा, आ कर। हाँ, बहुत अच्छी बच्ची है, दवाई पी लेत है। दुइ घोटा मुँह मार ली साहब। ठंडा लागत बा तुका का? स्प्राइट स्प्राइट समझता का? दवाई आई। दे दा, पहलवान बन जा घोट के। आराम मिलत है? अब ना पिरात बा ना? अरे मैडम, भैया पिया हुआ बा, आराम हो जाए। हथवा बड़ा साफ चलत तोहार साहब। आहा। उल्टी मत कर, तो ना लागत है? उल्टी मत करिए ना, घोट जा। तनके चश्मा देख सकी। हे भगवान यार। ई तार हस्बैंड है? तोहे का देखे में लागत बहिनी? कंट्रोल में रखा, फालतू इधर उधर करिए ना तो फिर। हाँ तो साहब एकदम बढ़िया दवाई दिए ताकि फिर जान ले ना कि कुछ दिक्कत ना होए। अच्छा यार, ये आवा। अगर ढेर पगला लेने देने के दूसरे सुइया चोक दा पिछवाड़ा वाला। यार, ये आवा। ई कहा था ही? हाँ। जैसे तोहरे पर देखा थी कि मतलब जैसे लड़की उड़की देख के ज्यादा ध्यान देथिन का? लड़की पे ज्यादा ध्यान देते। ई कहते तोरे मुँह में जौन ई सब भवा ना, जौन कम ध्यान देता है, फेस वॉश बा हमरे किहाँ, लई जा रगड़ के धोवा, एकदम चिकनाई जाबू। दे दे तू, काहे ना पैसा ले लू इनसे। तब तोरे मेहरारू को कुछ दे दे? ना, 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 कुछ ना दे। अरे काहे ना देखा? मेहरारू का भवा? अरे चपके चले जात है, तनके फूला उला, तनी चिकन चाकन होई, तोहके नाई लागत तो हमार मेहरारू निक लागे। सोचन कुछ और कमाई ली, लेकिन ये नद्दी गाड़ा ले ना देत बा फेस वॉश में। जब देखा तब कुछ ले दौड़ी ला, बस चियार। फिर ना चाही का? नहीं बहिनी, चाही, कहत तनी तू कहा दे। अरे हम का उनके मेहरारू है का कही? अरे डॉक्टराइन, तोरे ऊपर के विश्वास ना भाई, फालतू ले चाहत है। वहीं घर झगड़ा कर रही का मटरुओ, सरवो के मेहरारू के लगे न जाब। कहो। नहीं बहिनी, नहीं, हम ऐसा नहीं कुछ कहे। बिटिया देखा था चंगी होई गई, सुई लगा दी बच्चा, सुई लगवाबू? नहीं साहब, सुई से बड़ी डरात है। नाहीं, हम लगाई देब कम पाउडर। सुई, सुई लेके आवा। नहीं, नहीं, मत, सुई जिन लगावा। न लगाई? नहीं, नहीं, सुई जिन लगावा। हमार बच्चे सुई न लगवाई। दवाई से बुखार आराम हो तो जाई, लागत बा। लागी। हे बहिनी, हाउ देखा मटरू के लइका के सुई लगाए रहलो, इतना बड़ा पाका भल बा ओके पीछे। अब हम यही जियरा डेरात बा कि कहीं सुई का लगाई देबू, एगो फोड़ी फोड़ा हो जाई तब हो। अरे बिना डिग्री ले बैठे का होए? एक आती शीशी बोतल लाया, दवाई ले जाई का? दवाई बोतल भर भर देत हू का? हाँ, ना सुने रहा का कि हम बड़का बड़का रखे, छोट छोट लावे के पड़त अपने घरे से। कहो हे मैडम जी, ई कहो। ऐसे हाथ लगाओ जात केहू सामाने का, हाथ ना लगाओ चाहिए। अरे अब्बा देखा थी छोटका लइकवा ऐसे करे है, तो का जानी हमरो लइकवा ऐसे कही। हाँ, वो बॉर्नवीटा, वो 550 का होता, अगर पिया देबू तो लड़का जितना बड़ा बा, बिहान इतना बड़ा हो जाए। सही। ले ला एंजल पापा। का करे लेई? अरे अपन बिटवा इतनी बड़ी हो जाए जल्दी से। तो बियाहवो करे का आई जाए, 3.5 लाख और बढ़ जाए। ताई तो तनकी भरे काम बना, हाँ? कुछ देखा आगे जा, देखा, झगड़ा ना करत जा। कहीं ना देख, कहीं ना देखी, बाहरे के भीतर ही कुल में मही पीटे दौड़ी। नहीं, बियाह कर दी, बात इतनी बड़ी बिटिया हो जाए, फिर कहाँ से पैसा जुटाई बा? डॉक्टराइन साहब, तू काहे एक से एक प्रोडक्ट बताई देतो, पहले लड़ ले जा, फिर हमसे बात करत जा। तोर सब दवाई ले आया कि यहाँ झगड़ा करे आया? हे मैडम, तोरे घर झगड़ा ना होत का? नहीं, हमरे घर झगड़ा। मनसेधू ना लड़ते? मनसेधू के हम लाते के तेरे रखी थे। सही का, तू हो के रखे के पड़ी का? हमार लिपस्टिकियो को अपने प्रचार करे लगबू, हमार मेहरारू लो भाग जाए। ई कहत है ना, फेस वॉश वाला ले, तोहरो में मनसेधू तोरे लाते के तरे रहे। सही कहत हो। तनकी चिकनाई जाबू। दे दा, दे दा, जल्दी दे दा। अरे पैसवा देबू, कैसे दे दी? है पैसा निकाला तनकी, लइका के सुई के दवाई। कितने का? ई? हाँ। ई वैसे तो बेची थी 750 के, लेकिन तुका 500 के दे देबे। एकर नमवा का है मैडम? चार दिहाड़ी करी थे तब आवत है 500। 150 फेस वॉश के फंसाई दी। का कहते हैं, ओ लेबा कि ना? टोटल बिल ये हमार जोड़ दे। टोटल शीशी लावा दवाई ले वाला, कहाँ से हम शीशी बोतल ना रखी, बड़का बड़का शीशी है। शीशी तो लाई ना है। का गार के ले चलबा का आधा? मैडम जी, और कोनो जुगाड़ ना बा? पूरा बोतल लवाई दे। नहीं, फिर दे ई आटे 4500 के। हे मैडम, ऊपर तो मुर्गा छपल है, कहूँ मुर्गा वाला दवाई ना हमर बिटिया के पियाई देलू है? अरे, ई पागल मेहरारू को हमरे दुकान में ना लेके ए भाई, अब मेहरारू पागल एक दाएं, फिर हम पागल। कहीं तो इतना पागल हो का? हे मैडम जी, अगर हमार लड़की लगी मुर्गा नियर कुकुड़ू कुकड़े ना, तो देख लो, तोहरे को बाकी छोड़ब ना। अरे, कुकुरे वाला दवाई एक लड़के के पिया देन का, कुकुर बन गया का? का कहलू हा? कुछ ना, ई कहते ही ना, कौनो दिक्कत ना है ना। ए मैडम जी, एक बात ही पूछी? हाँ। इतना बड़ा बड़ा तोहार नहवा बा, एमा कौन दवाई यूज करत हो, ताकि हमहू आ बेटा, कोरा में। सोचत है बढ़ाई लेन, हमार मेहररुआ बहुत लड़त है। तनिके हमहू खबोटी जैसे हमें खरबोटत है। का कहते हुआ हो? कुछ ना। हमरो बड़ा मुंह नोच ले मुहा बैठ। ई दवाई तो हमें चाहे, अगर कोई तोरे लगे दे। ए, एके केयर करे के पड़त है। हे मैडम जी, केयर मतलब, मैडम जी, केयर माने जैसे ई हाथे से कुछ छुआ ना, वजन चीज ना छुआ। अच्छा, मतलब हमें काम धंधा ना करे के पड़े, मेहरारू हमार करे। हाँ। मैडम जी, पक्का दे दे, हम बैठा काहे ना मैडम जी से चूड़ी मांग लेता, नखुन पलिशियो मांग ले, मैडम जी को बरवो झोटावा झुलाई लेता, साड़ियो पहिन लेता। अरे यार, कैसे इंसान हो तुम लोग, जब से आए लड़े जा रहे हो, लड़े जा रहे हो, दिमाग खराब करके रख दियो। दवाई लेना है कि नहीं? जब आप लोग को पता है कि दवाई लेने जा रहे हो तो आपको लोग को शीशी लेकर आना चाहिए ना। अरे मैडम जी, हाउ बिलार जात का? अच्छा, यहाँ कोई सर्कस चल रहा है क्या? नहीं, नहीं मैडम जी, चला, ठीक हो मैडम जी, हमने चलत है, जा दवाई ना लेब। काहे ना लेबा, काहे, काहे आ फिर? ए मैडम जी, हमार लड़किया के आराम भल, जाते हम घर लेके। एक सेकंड, आप सामने आइए। हम आई? हम ना। आप तो इधर रहिए, आप मेरे से इधर आइए। इनका ना पता, हमरे तीन आँखी है, डॉक्टर के फालतू। का मैडम जी? फेस वॉश निकालिए। फेस वॉश मैडम जी? फेस वॉश निकालिए बोल रहे हैं। देख लो मैडम जी पूरा। इतने बड़े हो गए हो, मतलब शर्म नहीं है कुछ, चोरी कर रहे हो। ए मैडम, हमारे आदमी के बड़ी चोरी लगा दू, ई का हुआ? कहाँ का हमन दोनों जन झगड़ा करत हई, तो तीसरा हो तो तू बोले? मैडम जी, हमने चलत है, फिर लड़का हमार कौनो बात हो तो। चला, चला, सुना, पहले खड़ा रहा, ध्यान से देखा, ऊपर सीसीटीवी कैमरा लगा, खोलवावे के ना पड़े हमका, इज्जत चाहत हो तो। हे मैडम जी, हाइला, हाइला अपन कुल चीज, ई पगला न जहाँ रहे तहाँ हमार बेइज्जती करावत रहा था, नदी गाड़ा। बतावा, यही कैमरा लगल तबो चोरी कर लेना, पैसा देवे में लजात है। वैसे कोनो कैमरा वैमरा ना लगा, मजाक करे रहे हैं। तब का मैडम जी चुक चुकात है? लेकिन ई जौन तोर सब इतना बड़ा बड़ा होइ गया है, हाँ। तोरे सब चोरा, तोरे सबके लड़के बच्चे डकैत नहीं करिए, डकैत। नहीं, नहीं, हमारे लिए डकैत ना निकले। चलत है, जात कुछ ना चाहिए तो से। दवाई ना लेबा? पैसा तो पहले जौन दवाई पियाए ने, 450 रुपया। ना बा, बिहान ले लू, बिहान सुई लगवाबे आई। बिहाने आई गया हो तो दवाई ले, आज काहे के? अरे, 450 रुपया निकाला तुरंत पहले। अरे मैडम जी, डिग्गी में धरे है। जा, जा, डिग्गिया में ले चला। अबे मैडम जी, डिग्गिया में से निकालत है। लड़का इहाँ छोड़ा, जा लेके आओ। अरे लइकवा हम अपन नाहीं छोड़ब, ओकरे बुखार चढ़ल है। लड़का इहाँ छोड़ा, अरे जा, के खाना खियावे के। पैसा लेके आओ पहले। हे मैडम, पैसवा दे दे, उधारी बाड़ी बाद में दे। उधारी बाड़ी हमरे खिया नाहीं चलत। अरे दे ही दे तू। उधारी बाड़ी वाले व्यवस्था हमरे खिया नाहीं ना। आया तोर सब हियाँ जैसे लग किराना के दुकाने पे आया है, हमका नून उधार दे दे, तेल उधार दे दे, बिहान दे दे, आज दे देबे, मतलब किराना के दुकान समझ ले। अब डॉक्टर बेटवा माई के। दे दे तू, कुल इकट्ठे दे दे, सैलरी पाई तो। उ ले भरे तोरे पैसा बा? पैसवा लेके आ, अपने हस्बैंड के पैसवा लेके के दाम है। आवत हैं धीरे धीरे, गड़िया बाहर आवत। मैडम जी, टोटल कितना भा तोहार? 450। चलो, हला। ले चला, सुइया लगवावे पर बिहान। हाँ। चला, ठीक है। ले ला, ले ला। अरे, बिहान ना है, बिहान ना है, एक हफ्ता लगातार। ला मैडम जी, हाथ नीचे बिटिया करा। तोरे। ले ला। हाथ नीचे करा, वैसे टाइट हम ना दे पाए मैडम जी, उतना हमारे तो उठबे ना, नीचे करा, हाँ। ला, अब 450 एकर होइगे, 250 एकर होइगे। 250 के 500 बता रहे हो? ई 500 का है। हाँ, तो 50 हमार दे दे। 1000 के नोट दे है। 1000 के नोट दे, देखिए। हाँ। तो पागल समझ रहे हो? 1000 का नोट कहाँ चलता है? अरे मैडम जी, मुँह से निकल के 2000 वाली हो। ऐसे मारेंगे ना, 32 के 32 दांत अंदर हो जाएगा, तुरंत पेट में जाएगा। मैडम जी, तीन ठो खोड़रा होई बा ना, तो 32। पैसा रखो। ले थे, ले थे, पैसा दे भाई। और अपने साथ साथ बच्चों को भी चोरी सिखा रही हो, हाँ? नहीं बहनी, हम काहे चोरी सिखाए? हमार लइकवा पहले बताओ, तुम लोग दवाई लेने आए हो कि चोरी करने आए हो यहाँ? नहीं, दवाई लेवे आ रही है। कल आई मैडम जी, सुई लगवाओ ना। कल नहीं, तुम्हारी बच्ची को ना हाँ। बहुत बड़ी बीमारी है, बता नहीं सकते अभी। अरे मोरी माई हो। मैडम जी, हम रोज रोज रेगुलर दवाई करब। हाँ। मैडम, सुई बराबर लगावे पड़े का? 8 दिन। ठीक हो, ठीक हो, आओ चलो मैडम जी। चला बाहर में बैठा थी, चला। निकाला गड़िया बाहर में। ए मैडम, दे दे लो तो फस फस बिहनवा चोराई के निकलो यहाँ से, निकलो, निकलो। अरे बाप रे, इज्जत बच गया हमार। हमरे कुछ आवत जात ना, उन्होंने उल्टा सीधा बताया कि ये मर से दुई खुराक पिया देन। ओका बेचारी के पता ना आराम होत रहा कि ना, कहती है, "हाँ, हमका आराम होता है, बचाई ली।" लड़की बड़ी अच्छी रही, लेकिन जाए दा। कमाई होइ गई कुछ 400 रुपया, अब चाहे केहू आवे, चाहे भाड़ में जाए। अरे यार, पूरा दिन बीत रहा है, कोई आ ही नहीं रहा है। एक कस्टमर मेरा क्या होगा, 400 रुपये देकर गया है वो भी, क्या करूं? मैडम जी। जी, बोलिए। ये मोटापा ना कम हो, चर्बी पेट में बढ़ी जात, देखा तोन इतना लटक गए बा। अच्छा, कि तो अभी इतने में कुछ नहीं होता है वैसे, लेकिन अभी कंट्रोल कर लोगे तो हो जाएगा। अरे दवाई बताएं कौनो कंट्रोल करे के, नहीं दवाई लिख दें। दवाई आपको कोई भेजा है कि आप खुद से आए हैं? नहीं, भेजे रहन एक जने, हमरे गाँव के रहन। क्या बोले थे? कहें कोई डॉक्टर के यहाँ जा, तुरंत जौन हो, 1 महीने के अंदर मोटापा कम हो जाए। अच्छा, अच्छा, वो जो मैंने जिसको दवाई दिए था, अभी ऐसे हो गया है? हाँ, वह। अच्छा, हाँ, हम समझ रहे हैं। उसको दिए थे दवाई, वो भी ऐसे था। हाँ, हाँ। दवाई दिए तो अभी थोड़ा ठीक ठाक है, आता वाता नहीं मेरे यहाँ अभी, लेकिन पता नहीं है बेचारा कि दुनिया में, दुनिया से चला गया, मतलब, अरे बाप रे, कस्टमर से भड़क गए। ये बोल रहे हैं ना? नहीं, सूजन तो नहीं लग रहा आपके पेट में। हम ही कहा था ये। का? घी ऊ ना खाते का? खाई थे। एक काम करा, घी की मात्रा थोड़ा बढ़ाई दा। घी की मात्रा बढ़ाई दे? हाँ। और का को मैडम जी? और जैसे आलू आलू होत है, बोई वोई जात है। हाँ, हाँ, हाँ। आलू बढ़ाए दा, चावल दोनों तीनों टाइम खा, रोटी जड़ से छोया ना। अच्छा, अच्छा। और जैसे तेल ओल, मसाला उसाला। अच्छा, बिल्कुल बढ़ाई दे। हाँ, और जैसे पैसा एक्स्ट्रा रह रहा है, हाँ, हाँ। तो बाजार जाके मंचूरियन राइस, मंचूरियन चाउमीन, पानी पूरी, हाँ, ठीक ये मैडम सब पे ज्यादा फोकस करा। मतलब तब कम हो जाए। एकदम झुरा के लकड़ी हो जावा। ठीक है मैडम जी। तार मेहररुआ तुका चीन्ह ना पाए। ठीक हो मैडम जी, वही चाहत है हम। हाँ, वो चाहता। लाओ थोड़ के जाँच वाँच कैली, देखी दिल उल में कोनो दिक्कत नहीं ना। ठीक हो मैडम जी, कैले। वैसे दिल उल में केहू बसायत ना है? ना, ऐसन कौनो बात ना। लेकिन हम आला लगाऊ, पता चल जाए के के बसा बा। ठीक बाटे मैडम जी, पता कैले, उसे कौनो बात ना। लेकिन हम चेक करब तो पता चल जाए तोरे दिल में के के बा। नहीं मैडम जी, जब पूछते हैं तो बताए थे, एक लड़की रेशमा नाम का रही। अरे देखा थे कितना रेशमा करिश्मा, दिल कौनी वारी होत है? ये है मैडम जी। अच्छा, करिश्मा, पूजा, हिला डोला ना कहत है। ठीक है मैडम जी, देते हैं। रीना, अरे बाप रे, जय लड़की तय कौने? का भैया, अपने मेहरारू से का प्यार करत होबा तू? नहीं मैडम जी, ऐसन कौनो बात ना हो, तो है रिपोर्टिंग कुछ गलत समझ में आवत लगत है। गलत ना समझ में आवत बा, हम डॉक्टर रही कि तू डॉक्टर रहा? चला अच्छा ठीक मैडम जी। हेला ये दवाई दे देता, ये आज खाई ला, इतना जल्दी पेट अंदर ना हो तो सब जौन बताए वो सब बढ़ावा और। ठीक हो, ठीक है। ले पी ले। शीशी बोतल ला तो दवाई दे दी, जनते ना का शीशी बोतल? लेके आई ना है, हम काल लेके आई। हाँ, ठीक बा। ठीक है, तब चली मैडम जी? पैसवा दे, जौन दवाई पियन। अच्छा, पैसा। 350। ला मैडम जी। जा, 50 रुपया लौटाउब ना। ठीक है मैडम जी, चलत है। बताए देन तो बेचारे का, लेकिन हमका पता रहा ना काव खाइस वनई मोटात, काव खाइस दुबरात है। हम तो ये खाई थे रोज, ये हमार आदत पड़ी है, ये सब मुँह में रखा रहत है। बताए देन जा, चाहे मोटा चाहे दुबरा, हमसे पैसा से मतलब बा। ये पियाए देन कथक दवाई, ये कुकुरे कुकुरे के तो ना होए, जा उल्टी करे लागे, कहे मैडम जी कौन दवाई पियाए दो, जाए दा। 150 के फेस वाश खरीदे, हम सोचन कि एका बेच देब, लेकिन आधा लगात लगात खतम होइ गई, बिचाता नाहीं ना। डॉक्टर साहिबा। अरे बाप रे। मोटाई के काहे कम होए के तो और पेट निकल गए। लागत तू दूसर प्रोडक्ट यूज करता, हम जौन बता रहे सब ना यूज करे नहीं, वो है एकदम आलू दम एकदम बनाए के, एकदम मंचूरियन राइस तो दिन भर में तीन तीन दाएं। एकदम मसलही सब्जी, इतना मसाला ना जौन समझ ले कि एकदम जाए ओल्हाए ना एकदम, ऊ वाली सब्जी खात रहे। तो चावल? चावल तो दिन भरे में आठ दाएं। 50 किलो खतम होइ गयो जब से दवाई लग गया हमरे के। 50 कहा था नहीं, 1 कुंटल पूरा खतम होइ गया। अरे बाप रे, अब का बताई, तो ज्यादा मोटाई गया, अब कहूँ फंसावे वसावे ना हमका, का करी भगवान, हमार दुकानियो बंद होइ जाए। ई कहा था ना? का? जैसे पानी पियत रहा चक के? पानी एकदम खींच पियत रहे। ठंडा पानी पिए के कह रहे हैं हम। नहीं मैडम जी, हम नलका के पानी पियत रहे। यही तो, तबे तो हम कही हमार दवाई काम कैसे नाहीं करिस। तुमको ठंडा पानी पिए के बताए रहे हैं, लागत तू भुलाई गया जात जात। अब जा ठंडा पानी पिए, तार ई 3 दिन में ना सिंपल हो जाए सब। तीने दिन में? तब तो ठीक मैडम जी, चलत है। अरे संजू, आज बच गयो तू, ये अपन दुकान उकान बंद करा, ना तू कौनो फंसाए दइहें तगड़ा, कौनो उल्टी सीधी दवाई दे दे भैंसी वैंसी वाला, बेचारा दुनिया से निपट जाए, फिर जिंदगी हमार हो जाए बर्बाद। चला, जौन कमाई लू, कमाई लू। सरवा, इतना काम धंधा में ना समझी में ना आवत बा, काव करी, काव न करी। मूड एकदम पक गवा। का रे? नदी गाड़ तो आगे काली तो सुन ला, बाकी ना सुना ना देगा, हमार लड़की का हालत का होत बा। अरे मोरे माई, ले चल रे। अरे जौनी किया आया, वही किया ले चल, आराम हो जाए। अरे मोरी माई, हमरे बिटिया का होई गया? अरे मोरे माई, ले चल, ले चल, जल्दी चल, उठ। जानते हुए डॉक्टरनी। ए रानी, एकर दिन मत ले जा, बाकी तू ना अरे, वही डॉक्टरनी के एक दाँव और दिखा दे, आराम हो जाए, जल्दी चला। कुछ होगा तार चंडुल हम फोड़ नहीं। जल्दी चली ना बतिया ही। तार छूटा था हमार बिटिया। देख ला ना दिगाड़ो, हमार बिटिया ताकत ना बा, सब बाबू। मुने बा। ए बाबू। एकरा, अरे। मेरा ठीक बा कि ना, ना बा? गाय रे, का देख रे? ना तेजी बुखार चढ़ गया। गाय। अरे राम। बाबू। अरे बाप रे बाप। अगर कुछ बात ना काकम, दबा दे, मर जाबा। देख धड़कनवा चलत देख। ना चलत। हल्का हल्का चलत है। रुक। ना चलत। अरे गिर गिर रे, अरे बाप रे बाप, चल रे भाग। चलिए अपन सामान समेटी, यहाँ दुकान उकान अपन बंद करी ना, तो ये लफड़ा है का। साहब जल्दी चला। ए डॉक्टर साहब, यही है, ये का यही। कह देलू? क्या हुआ? यही है। हमार बिटिया ना बची। कौन सा इंजेक्शन दे दिए, बच्ची मर गई? तुम पागल हो यार क्या? चिल्लाइए कम, ठीक है, अभी हम चेक करते हैं। हमार बिटिया सुबेरे से आँख मुने बा, खुली ना आई बा। साहब, हमार माई हरदम मने करे झोला छाप के लिए कि जिन ले जो, जिन ले जो। तो हमार माई भेजत रहनी, तू कैसे सांस ओस चल रही है? अच्छा, मेहरारू कहत रही। सांस चल रही है ना? नहीं, ये खत्म हो चुकी है। अरे। हम छोड़ब ना इनकर आला, इनकर, अरे तो मुंह तो ठूस दे। ए साहब, इनकर जांच करे, देखा का का देत रही, कैसे मरी है। तुम्हारी सारी दवाइयाँ जांच होगी। नहीं, डॉक्टर साहब देखा, ओ, सॉरी, सॉरी, सॉरी। ये कौन सा प्रोडक्ट है? अरे, मतलब ऐसे बच्चों को देखने के लिए, मतलब बच्चों को फुसलाने के लिए रखा गया। ए, इंस्पेक्टर साहब, देखा, एगो मुर्गा छपल बा, ये दवाइया पियाए बा, मोर बिटिया वगैरह। ये सब तो पेंट का आइटम है। ओए, और इसको हम बस दिखाने के लिए रखे हैं, ऐसे बेचते नहीं है इसको। ये दवाई सही बोल रही हैं। नहीं साहब, दूध दूध ढक्कन कुलिन से भरवाए रही। ओ my God, ये सब तो पॉइजन है। अरे, अरे राम। हम इसको बस देखने के लिए रखे हैं सर, ऐसा कुछ नहीं है। जैसे हम बच्चों को ये पिलाते नहीं, बस बच्चों को दिखाने के लिए। जेल में बंद कर सरकार। साहब, यही देख लो, यही साहब का रही बोर्नवीटा, देख लो साहब। ओ, मैं निरमा भरे आइन गाछ। ओ my God. मार। ये सही बोल रही है आपकी बीवी, आज जब इतना समझदार थी, ये इस अनपढ़ के पास क्यों लाए तुम? अरे साहब, हमरे गाँव फेमस डॉक्टराइन रही। अरे यार। इनका निहारे में तोहर चश्मा बड़ी निक लागत बा, तोहर मुँहा बड़ी निक, इहे नतिगड़ू कह के मन लेके ले बिदा। हाय रे मेरी साहब, तनके खूबसूरत दिखात रही, बिदा ही लेके आई बार बार। यार, तुम पागल हो, अपने बच्ची की हत्या करा दिए इससे। अरे बेटी, छोड़ा, हम नतिगड़ू छोड़ा, तोके गड़ू लागत में मन लगे। साहब, मेन बात ये रहा, तनके ना स्मार्ट लगत रहे साहब। तब इन्हें हम जेल में ले जा रहे हैं। साहब देखिए, सरकार सजा देगी। बात सुनिए, मेरी बात सुनिए, कुछ ले देकर रफा दफा करिए। ए! इंस्पेक्टर ऑफ पुलिस, घुसखोर नहीं बोलने का। घूस नहीं, जैसे 50-60 हजार ले लो। हमरे हाथ में साइलेंट! तुम्हें सरकार सजा देगी, चलो पहले। बट मैंने किया क्या है? बोले थे, शांत रहो। तुमने हत्या किया है इस बच्ची का। हत्या मैंने नहीं किया, वो बच्चे की माँ है, उसका केयर नहीं करेंगे तो क्या होगा? दवाई टाइम से देना चाहिए ना। यार तुम ये सब देख क्या रही हो यार? का लिखा साहब? थिनेयर का लिखा बा? ये थिनर लिखा है। का होत साहब? का होत? ये पेंट में मिला कर ये पोटी वोटी सब, ये सब उल्टा सीधा। पूछा साहब, कौने विधा ई धरे बा? हम तुका बोला थोड़ी करन, तू खुद दवाई ले आ रहे हमरे खिया। ऐसे मतलब मुआइबू, लइका बच्चा मुआइबू, मौक सुई लगावा, मौक मुआइबा। ए साहब, जब हमार जौन लड़की मरी ना, इनके ऊपर हम न्याय चाहिए था, हम कुछ ना, न्याय चाहिए था ना, जान चाहिए था। ठीक है, इनको सरकार फांसी की सजा दिलाएगी। एकदम साहब, ये चाहते हैं नहीं, पूरा एकदम साहब। कुछ लाई दे के रफा दफा कइ दा। का कहा साहब? का कहते हैं? कुछ ना। इनके, हे, पकड़ा, मार लेके पकड़ दे। इनकर झोटा लेने देने की बात नहीं है। आज ही डॉक्टराइन बना छोड़ दी, हाँ। मार। तो कैसे हमरा बिटिया को मार ना हो? ए, पढ़ी लिखी। डॉक्टराइन। तुम लोग मत गुस्साओ, मत गुस्साओ मत, इसे सरकार सजा देगी। प्रशासन हाथ में जिन ले। हाँ। साहब बात करत हैं। हम कैसे जिए हम? इनका हम खून कर दे। इसे हमारा कानून सजा देगी। आप लोग अपने बच्ची के लिए साहब, आप एक भरोसे था ही। क्रियाकर्म कीजिए, बच्ची के ले जाइए, इसे हमारा सरकार। साहब, ये कौन डॉक्टर है? झोला छाप हो, बढ़िया हो, एमबीबीएस। झोला छाप है यार, ऐसे काम क्यों? इसे डिग्री दिखाओ, अपनी डिग्री। सर, डिग्री है, लेकिन बात ऐसी है ना कि डेली डेली लेकर नहीं आते, घर पे है। अरे यार, मोबाइल में कुछ इमेज उमेज रखी होगी? ना ही, मोबाइल में ना रखी थी। अच्छा, तुम अपना एमबीबीएस का रिजल्ट दिखाओ। एमबीबीएस के रिजल्ट सब घरे बा ना, यहाँ के लेके घूमत? बताओ साहब। ये झोला छाप नहीं, झोले छाप से बढ़ के महापाप है ये। ले चल बिटिया बाहर। ले जाए इनका हम खून पियब, इनका खून पिए के माना। साहब, ऐसे पूछा, इतना दिन तक अगर डॉक्टरी चलत कैसे रही? कैसे चलती थी तुम्हारी डॉक्टरी? देखत ना आया, हम खूबसूरत है, सब देख देख के आवत रहे हैं। ओ my God. साहब, ही जाल में तमहू फंसा रहे। इसी चक्कर, इसी का शिकार तुम भी हो गए। हाँ साहब, हमहू साहब देखी तनके तिल उल ले रहा है ने। भैया देखा, हाँ। कुछ लइके तू हमारे बिटिया के जान चला के कहते कुछ ले दे के। ए, ओ, कानून में हाथ मत लो, मारो नहीं मत, साहब, तो वही सोचत है बस। तो ले जा साहब के जेल में ले जा सीधा। हाँ, जेल में तो डालना पड़ेगा। ले जा, ले जा, चलो पकड़ो। पकड़ो, निकालो इसका डॉक्टरी, डॉक्टरी हम फेंक रहा है इधर से। फेंका कुल इनका। इसका हॉस्पिटल भी तोड़ दिया जाए। पूरा तोड़ो, इसको जेल में ले जाओ साहब।